हुए तहार घरा? इहे हुए। काहे, बढ़िया नहीं है? बढ़िया तो है, लेकिन केउ देखात नाहीं है। मम्मी उम्मी कहाँ चली गई, भाभी अभी सब है? ए मम्मी, मम्मी। हाँ बेटवा, बोलाओ, ये बैठी आओ। अरे मम्मी, बाहरे तो निकरो, देखो का लइके आई तुम्हें खातिर। जवन लइके आए हो भैया, फ्रिजिया खोल के बाहर मत धई दियो, बाद में देख लेब, गोड़ पिरात है, उठे मन नाहीं कहत बा, चाहे टीवी चलत बा, तही परी है। अरे फ्रिजिया में धरे वाला चीज नहीं हुआ है, फ्रिजिया में धई दिया तो पता चली कि जो मैं गईबे वही आए खाए। ओहो, ललचाइत बाटे। अरे भैया, ई के हुए बच्चा? अरे अम्मा, तोहार पतोहिया हुए और के? मम्मी नमस्ते। खुश रहो बच्चा, खुश रहो, सदा सुहागिन रहो, अखंड सौभाग्यवती रहो, सुपुत्रवती रहो। भगवान तुम्हें धन पूत का बरकत दिया, सदा अपने पति के सेवा में रहो। सुनत बाटे हो, बुढ़िया कुल अपना ही हित का आशीर्वाद दिहिस है। ए बड़का, बड़का हो, अरे तनी बहरवा चली आवो। हाँ अम्मा, आइत बाटे, बताओ दादा, का कही इतनी रतिया कहिया? अरे देवर जी, ई का देखित बाटे हो? सपना अपना तो नहीं देखित है? अरे सपना नहीं, रियल में देखत हो, रियल में। लड़के तो कुल सोई गए, नाहीं तो अब लाग जाते, चाचा, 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 चाचा कुल किहे रहते। आओ, आओ, लेके आओ दादा, अंदर आओ, बपई, आओ, आओ। लाओ, उन दोनों जनी से परछ लिया जाए, ढार ढरकावन जौन चढ़ावे बजावे खुद तौन चढ़ाए बजाए देई। गाओ रे बड़की, गाओ, गाओ, कौनो गाना गाओ, बढ़िया के गाए, हमार सुनरकी पतोह आई है दादा। अरे दुल्हा के मम्मी परछन जनी करी, दुल्हा के मम्मी परछन जनी करी, अरे परछतही परछावतही, धीरे धीरे फुफुनी हिलावतही, धीरे धीरे फुफुनी हिलावतही। भतार काटो के बिटिया, तोहका यह गाना मिला रहा? मने अतना शुभ सैती के हमार पतोह आई है दादा, इतनी सुंदर मुनर गाँव, पूरे गाँव महिया केहू के बिटिया पतोह ऐसा ना है जितनी सुंदर हमार पतोह बाटे। हमार बच्चा हीरा ले आए है, हीरा। आ तू यह गाना गईबू? अम्मा, तब कहो गाना वाना गईबू, जान चार मनी टोलवा जान जाई है। गाना ना गाओ, चलो दुल्हन चलो, अब अंदर चलो। अरे अम्मा, रहे दियो, वैसे बहुत थकी है रास्ते में हिया, और सुबसाइत हो गया, रहे दियो अब। लेकिन करिया भैया, ई बताओ, तोकर आँख दीदा ऐसे फूट गया बा रहा, ठू लुगा उगा नहीं मिलत रहा कि पहराई लेते, ये ऐसे, का बोलते हैं, घघरियो बूसट में लइके चला आए, मारे इज्जत पानी धोए धाए कुल पी लिए तैं। अरे अम्मा, ट्रेनों में वैसे बैठी रही, जाना तो लम्बे सावे के रहा, तो के वहाँ दुल्हन के भेष-भूषा में बैठा रहा है? ओकरे बाद हम सोचन कि इतना टाइम थोड़े गाँव वाले के तू बटोरे बाबू, चुपाई मारे घरे बैठी है, बाद में जौन कार्यक्रम करे को करबू, तो इनाते हम ही कहन रहे दियो, ऐसे जौन पहले तुम पहले रहो। चलो ठीक है, कौनो बात ही नहीं है। ए भैया छोटू, छोटू हो, यहीं तो आवा रहा, कहाँ चला गवा? छोटू, ए छोटू। हाँ मम्मी, बताओ। अरे भैया, हियाँ आओ, तनी तुमसे हमें कुछ बात करे के रहा, जानो। हियाँ आओ। हाँ, बताओ मम्मी। भैया, ये बताओ, हम तोका कुछ बोली नहीं पायन, ठीक है, तोकरे खुशी के नाते, लेकिन ये तरह बियाह है आवत रहा, ई कौनो बियाह ते करे नहीं, बढ़िया बढ़िया बियाह है आवत रहा, सुंदर मेहरारू रहत रही, दान दहेज इतना मिलत रहा। अबहीं एक मिला आए रहा, का बोलत है, कहत रहा 5 लाख रुपया कैश ले लियो, चरपहिया गाड़ी ले लियो, सीकड़ अंगूठी चैन ले लियो, अब यहवा कह लियो। हम कहन हमार बेटवा जाने, हम काव कही, हमार बेटवा जब पास होई जाई पूरा पढ़ी के, तब वही लागे हम बियाह करब। अब तै अपने मन के बियाह कई लिहे बाटे, बताओ तै काव पाए है? जा मम्मी, तू हमें बौरिया समझत रही का? अरे इतना धनी घर के हुए, इतना धनी घर के हुए, हमरे तोहरे बराबर तो नौकर होई है, जान लियो। नौकरवन का ज्यादा पैसा मिलत है, जान लियो। तई बक्सवा खोल के देख लियो, कितना गहना भर के लेके आ है। और भाई वाई नहीं है, जौन जायदाद है कुल हमारे है। अब सोच लियो। मने कहा करत है नैहरा वाले, खेतिया तो करत होइहैं, गन्ना पताई बोवत होइहैं, धान गेहूं बैठावत होइहैं, बेचत होइहैं, सलियम कितने रुपए के बेच लेत होइहैं। जाओ अम्मा, खेती वाली तुम्हें दिखाती, चेहरा से तुम्हें लागत है खेती करत ही, हैं? अरे तीन तीन चार चार ठो फैक्ट्री ओकरे है, हजारन मजदूर काम करत है हम्मे वाल, समझियो? ओकर औकात न देखी वैसे देखी का है। अरे सही रे भैया, अरे बाप रे बाप, तब तो हमरे होई गएन करोड़पति। जाओ मम्मी, जैसे आई है देखी तोरे कमरे में एसी नहीं लागे, तैसे कही बिहाने चला जाओ, इस सब कमरा में एसी लगवाई दियो, जौन चौवा है काकी वहू लगवाई दियो। अरे हमार बच्चा, जुग जुग जियो तू, भगवान तो दिन दुगना रात चौगुना दिए। तो भैया ई बताओ, अकेला है करे और बहिन वहिन तो नहीं है? हईन। ओहो, गजब ना भय। हाँ, तब वही धना बँटि जाई आधा आधा। हे भैया, तो एक काम करना, उनहू सबका बियाह कइ लाओ तै, राख लीन जाई दू दू तीन तीन मेहरारू, कौनो बात ही नाई है। कम से कम धना तो सिर जाई, इकट्ठा रही, नहीं चार घरे जाई, कौनो फायदा है? जुगाड़ तो बढ़िया रहा, लेकिन सगी बहिन ना है, पटीदारी मा के हुए। हे भगवान, हे परमात्मा, हे महतारी, हमार बात तो सुन लिहु। भल हो दादा बहिन ना हुए करे, नाई तो कुल धन बर्बाद होइ जात। लेकिन भैया एक बात है रे, कौनो सेखी नाई करत है, ऐसा अपनही मेहररुअन के बोलत है, बिल्कुल अपनही मेहररुअन कहिया। हम तो जानी कि अंग्रेजी बूकी, लेकिन अंग्रेजी नाई बूकत है भैया, एकदम हमरे मेहररुअन बोलत है, जैसे हम बोलित है, हम ओकर बतिया बिल्कुल समझ जाइत है। मम्मी, आई गई दुलहिन, खाना ना खायो? अरे मम्मी, हम इनही के हियरत रहन। कहाँ रहे हो? कहाँ का, यहीं रहन, मम्मी से बतवात रहन। चलो घरे चलो, ओकरे बाद बाजार चले के बाटे, और जौन जौन सामान बताई थे तौन तौन सामान लेके आवे के बाटे। और मम्मी इतना गर्मी में यहाँ रात में सोती, चलो मम्मी के लगे एसी लेके आवे के, लगवावे के है। हे भगवान, हे परमात्मा, समय माई, काली माई, देवहार बाबा, मलंग बाबा, नटबीर बाबा, पोखरा के समय, काली माई, उत्तर के समय, दक्षिण के समय, बलुआ के समय, टेंगनावा के समय, खरदौरी के समय, गारी घाट के समय, सब जनी हमार बात सुन लियो। हमें ऐसन पतुआ दे देबू, हम तो जनबई नाई करे रहन दादा। साक्षात लक्ष्मी जी हमरे घरे चली आई है। जय हो महारानी की जय हो। हमार सासू अम्मा, भगवान करे हर जन्म में तू ही हमार सास मिलो। चलो चलो, अच्छा चलो घरे चला जाए और चला जाओ बाजारे। अब भैया हो। हाँ अम्मा, बोलो। हम बच्चा के लेके चला जाओ तनी गौरा चौकी, चाउमीन खवाई दियो, बर्गर खवाई दियो, पिज्जा खवाई दियो, पेस्ट्री खवाई दियो, और ओकरे बाद में मंचूरियन खवाई दियो, मोमोज खवाई दियो, राइस खवाई दियो, कुल चीज खवाई दियो, ठीक? खवा के लेके तब आयो। अरे मम्मी, फास्ट फूड खाती हो, हमें बहुत पसंद है, वही मारा तो हम इनसे कही बाटे कि चलो बजरिया हमहू चलबे। वाह पतोहिया वाह, बहुत ठंडा ठंडा हवा देत है। हे भगवान, का आनंद है, का आनंद है। दादी, बहुत ठंडी ठंडा हवा आवत है, हम यहीं सोई जाई दादी। दादी, हमहू यहीं सोइबे। मम्मी, चलो खाना खाई लियो। हाँ, चलो बच्चा, चलो, चली था खाई लियो खाना। ए लथरुआ खलूटी, चल वही रे चल। मम्मी, आप बच्चों को काहे अंदर बैठा लेती हो? इतने बदबूदार कपड़े पहने हैं, बदबू इतना करते हैं, आप भी ना यहीं बैठा लेती हो। हे चलो, तोर से बाहर चलो, चलो। ना नहात हो, ना धोत हो, ना हाथ गोड़ धोए हो। अब एक पट्टी से बैठ के निकलो, चलो बाहर। जा अपने कमरे में बैठो, जा ना। कहो छोटका, ऐसे बोले चाही, जैसे बोलत बाटू? सुनत हो अम्मा, सुनत हो कैसन बोलत ही लड़कवन कहिया? काहे मने वकर बोले कौनो अधिकार नाई बाटे? बोल दिस तो का होई के बोल दिस? लड़कन हुए, डांटे बोले के सबका अधिकार है, जानू कि नाई? और इतना जो हुआ तो अपन लड़का बच्चा अपने घरे रखो, अंदर रखो, अपने कोठरी में हिया। और ना नैहरे भेज दियो, जानू? जब से आई तब से तो भूज भाज के धरत तो बाटू हमें। अम्मा, आखिर में हम कवन बात ऐसन कह दियन, कवन गलती ऐसन कह दियत बाटे? जवन कहत हो तवन तो हम करित बाटे। दोनों टाइम खाना पानी बनाइत है, चौका बर्तन करित है, जवन हमें काम है तवन अपन हम काम करित बाटे। हमें खातिर क्यों काव कह दियत बाटे, वो खाली एक और खानवा दे दियत बाटे। यह तहार जबान लड़ाई हमें बहुत बुरा लागत है जानू, यह तहार जबान लड़ाई। अरे जो जतने तू करिया है ना, उतने तू एकदम गांठी है। ऐसा ना मम्मी, चुप रहो आप, आप ज्यादा ना बोलो। जानू ना, आपकी तबीयत खराब हो जाए, मूड़ पिराए लागी, हम बाटी। चल रे कोयली, चल, चल अपने कमरे में चल। ए लखेरुआ, उठ। सुनो मम्मी, लड़कन के अपने कमर में ना आवे दो, जानू कि नाई? और तुम्हें हम बताई दीत बाटे, अब इनका जबान बहुत चलत बाटे, जानू। हम कही थे इन्हें बांट दियो, इन्हें बांट देबो, बस इनका दिमाग माथुर हो जाई। जब नून तेल लकड़ी कुल हेरे के परी ना, तब समझ में आई। अब ऐसे इनका जबान रही के बच्चा ना, तो मैं ना बांटी के छोड़ब। हाँ, काहे से इतना हम बर्दाश्त नहीं कर पाई। एक बार खाना बनावत है, हम बनाए खाई लियब। अब तू आई गई हो, अब हमें कौन टेंशन बाटे? ए कोयलिक बप्पा, कोयलिक बप्पा हो, देखा या ना, तनिको टेंशन नाई है कि तनिको चिंता हुआ है अपने जिंदगी के बारे में। दुई दुई ठाई लड़िका बाटे, ई बताओ, पढ़ावे लिखावे बियाहे गौने के रुपया पैसा कहाँ से आई हो? तोहरे तनिको चिंता नाई है, देखो कैसन घर्राटा मार के सोवत बाटे। ए कोयलिक बप्पा, कोयलिक बप्पा हो, कोयलिक बप्पा। का यार पे पे के हो? हाँ, रात भर ऊँघाई ना लाग, लाइट नहीं रहा, मारे गर्मी के मर गए, मच्छर अलगे से काटी। और ऊपर से तनिका भर दिन में सोए लागो, पे पे करे लागत है। हाँ, जैसे हमें देखे जरत हो। अरे तो अपनी माई से काहे नहीं कहते इन्वर्टर सप्लाई आए होला यहाँ दे दिए? काहे नहीं दे देती? कुल कमरों में तो कीन बाटे, खाली ये अपने ही कमरों में तो नहीं कीन बाटे। कहते नहीं कि दइ देही सप्लाइया। हम कुछ ना कहे वहे जाब लाइट फाइट खातिर, जाने कि नाहीं, जब बिजली आई तो कुल ओर चली। इन्वर्टर फिन्वर्टर खातिर नाहीं कहे, अब हो सकत है लोड वोड ना उठाओ तो भाई, अपन वो लाइन है, अपन वो सब लगवाए हैं, अपने हिसाबे किए हैं, हम कहे वहे ना जाबे। हाँ, तू कुछ नाहीं कहे जाबो लाइट फाइट खातिर। तू ही जो अगर कमासुत होते, कौनो लायक होते ना, तब आज ई दिन हमें ना देखे के रहत। जब से इस घर में हम परेन, जब से हमार कदम परा, हम सुख कई नींद कहियो नाहीं सोएन होई, कि सुख कई नींद कहियो हम सोए गएन होई। वही नैहरे चली जाई, तो चाहे जो रुपया पैसा पाई जाई, भैया, भैया, भौजी, भौजी, दे दे अम्मा, अम्मा। अब यहाँ आई तो चार आना हम तरस जाई, तो एक ठो माचिस नाहीं आवत कि एक ठो माचिस आई जाए। हमरो बहुत जीव कचान बाटे। हे भगवान, या तो हमें उठाई लियो, या तो हमें रुपया पैसा दे दियो कि हम काबो तक कुछ लायक हो जाई। हमेशा तू खाली करकच किहे रहत हो बस। भैया, बहिनी, बाबू लोग, आप सब बताओ, कौन मेहरारू नाहीं चाहत कि हमार मर्द कमाए? कौन मेहरारू नाहीं चाहत? कुल मेहरारू चाहती कि हमार मर्द कमाए, अच्छा रुपया कमाए, घर गिरस्ती कुल संभाले रहे, हमरो करे, हम सास ससुर के करे, देवरो जेठ के करे, जौन हो सपरे तौन करे। कौन मेहरारू नाहीं चाहत? सब मेहरारू चाहत ही। बताओ, हमरे छोटका आई बाटे, अपने घर में एसी लगवाई ली, बूढ़ा के घर में एसी लगवाई ली, ठीक है, एक काम नाहीं करती, सारा काम हम ही करित बाटे। हमरे छोटका इहो नाहीं कहती, "हले जीजी, एक ठो धोती पहिन लियो।" और ना हमें एक ठो चुरिया पहराई होइहैं कहियो। हमार लड़के चला गए उनके कमरा में हियाँ बूढ़ा के, आई छोटका भगाई दी। और बूढ़ा एको जबान नाहीं कही कि अच्छा रहाई दे, लड़के हुआ नीचवा बैठा है तो बैठा रहाई दे, ना बोल। हमरे बूढ़ो भगाई दी पट्ट से कि जाओ भागो, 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 भागो कही दी। जानू, नाई सरफ साबुन हमरे वतना है, पानी से कपड़ा धोइत बाटे, नाई सफात है। भगवान कहियो हमहू को लायक करिहैं कि नाई करिहैं, लेकिन इतना अत्याचार नाई करे चाही केहू के साथे। अच्छा, अच्छा, चली जाओ, ना मैं पैना उठा के पैनहार देब, जानियो? ऐसे कैसे पैना उठा के पैनहार देबो? बताओ, ई कोनो काम का ना काज करे, दुश्मन अनाज करे, खाली करत बाटे। यो नहीं कि देश परदेश चला जाओ, 4 रुपया कमाओ, और जो नहीं कमाबो तो हिनर कदर रही घर में। देखा तो बूढ़ा कैसे बदल बदलू भए हैं। इन्हें भगवती माई लेके चली जाए, इनके खटिया नहीं करे, दुनिया मार नहीं करे, पचार नहीं करे, है जो भगवती के मुंह का चला जाए। ये एक काम करे ना काज करे कहिया, ये घरे खेती बाड़ी करे, चौवा चांगर करे, गोबर पानी बहावे, महारा द्वारा बहारे, यही महिया इन्हें रुपया पैसा मिली। चिंता ना करें, आजकल के बापो महतारी सोचत हमारा आल औलाद रुपया पैसा कमाए। एक केथू करम लायक नाई, एक कुहड़ है, एकदम कुहड़। भगवान देखाई कहाँ बैठा रहे कि हमार बियाह है, इनसे कराई दीहिन। अरे चली जाओ रे बे, हरब कस के तुम्हें आज हम। मरा ही कमरा में धसी जाओ। तुम्हें हम देखे ना आई, पानी दाना ना पूछे आई। जब इन्हें कमाए कह दिया, तब इनके करियज फाटी जात है। जब इन्हें कमाए कहो तब बे, इन्हें कमाए के ना कहो, खाली नीक नीक बनाए बनाए इन्हें ठुसावो। नौकरानी बनी रही घर के हम। अरे हम ई नाई कहे कि हम घर के काम नाई करब, लेकिन हमहू चाहित हमार पसपलवा 4 रुपया कमाए, ताकि हमहू सास के करी, ससुर के करी, देवर जेठ के करी, तो हमरो इज्जत सम्मान रहत है घरा में। ऐसा ना है कि हमारी इज्जत सम्मान ना रहत, लेकिन बैठ रहत है सारा दिन यही घर में धंसा रहत है। खेते काम रही, खेते कही है, साग सब्जी लई है, ओकरे बाद दिन भर यही घर में धंसा रही है। सासु झगड़ा जिन मचावा, बल्कि अलगे कई दाना। सासु झगड़ा जिन मचावा, बल्कि अलगे कई दाना। हर लोटा लैला थारी, बल्क बटुआ लैला ना। हर लोटा लैला थारी, बल्क बटुआ लैला ना। हमरे नैहर कई कुकरवा, हमरी ओरिया कई दाना। सासु झगड़ा जिन मचावा, बल्कि अलगे कई दाना। सासु झगड़ा जिन मचावा, बल्कि अलगे कई दाना। चिंता ना करो कलूटा, चिंता ना करो, जवन तू चाहत है ना तवने होई के रही। हाँ, तू चाहत है अलगे कि अलगे होई जाई फरदंगा मारी, तो हम अलगे तुहे कई दिया बाय। अरे अम्मा, ई का है? हम तो गाना गाइत है अम्मा, हम गाना गाइत बाटे। नहीं, नहीं, गाना के माध्यम से जवन तू हमें मैसेज दिया चाहत हो ना, हम कुल जानित बाटे, ऐसा नहीं है कि हम नहीं जानित बाटे। तू जितना पढ़े ओकर चार गुना हम पढ़े लिखे बाटी जाई, हमहू होशियार बाटी, हमहू चार महीना ही उठत बैठत रहे, हमरहू टोला पड़ोसी रहे, हमरहू नात बात रहे, हमरहू भाई पटीदार रहे, हमहू तिया पाँच पढ़े, ऐसा नहीं कि हम कुछ नहीं पढ़े, हम कुल पढ़े बाटी। जानियो, गाना के माध्यम से तू जौन हमें बतावत रहे, हम मालिका कहियो, आज तू बांट लियो, आज बांट लियो, हमें कोनो टेंशन है भाई नहीं। जानी आज बांट लियो तो हम सुख से बैठ के एक रोटी खाब सुख से, हमें कौनो दुख नाई रही। खाली तोरे ही लहड़िया में परी बाटी तो हमरो चैन और नींद हराम भय बाटे। जानू चार ठई तोहरे लड़के है, खवैया तोहरे है, बेचारी खर्चा कुल उठावती बाटे। वहीं बताओ ले हाल, हम अकेले रही दादा, कौनो टेंशन ना रहत, एक रोटी हमार रहत, हमें एक रोटी बड़े आराम से चैन से मिलत, खाली तोहरे ही वजह से हमहू बाझ बाटी। अरे नाही अम्मा, ऐसन कौनो बात नहीं, तू समझियो नाही। अरे जनी बहिनी जो गावत रही उनका नौवे हम भुलाई गए, जरा जाए दकाव नाव रहा उनका। उन्हीं के गाना हम सुने ना है अम्मा, अब नौवा याद नहीं आवत है। जरा जाए मौके से उन्हीं चैनलो देखे ना, उन्हीं गावत रही बहिनी जो, तो हम ऐसा गावे लागन मना में आई गए। और बाकी अम्मा तोहरे पर छोटकई नाई बोलत, हम छोटकई जवन मन कहे तवन बोले। दुइ तमाचा मारी दी तब हम बर्दाश्त कर लिया। केतना तू बर्दाश्त करे वाली है, केतना बर्दाश्त करे लायक है, हमें कुल पता है। हमरे सामने हमें बतावे न चलो जानियो। लो खाना वाना भा है कि नहीं भा? भा हो तो ला एक बार खाई लियाई और जाई हम आराम करी। अम्मा, ऐसन है ना, गैसवा खतम होइ गया रहा अम्मा, तो हम छोटकई से कहे नाई पाएन डर के मारा कि अब ये कही कि एक महीना चला गैसवा, तो हम कहन ला अम्मा चूल्हा जार देई, और यही पहिया दाल भात सब्जी रोटी बनाई लेई। अच्छा, नाश्ता वास्ता छोटकई क दिहू कि नाई दिहू अबहीं? दुपहरिया ओका चाय बनाई देक रही, सेवई या चना छौंक के कुछ ना कुछ ओका दुपहरिया में देक रहत है। जानियो, गैस नाई है, गैस नाई है, फूंका चूल्हा जब तक गैस रहा तब तक गैसवे पर बनाई हुआ खाना, एक्को दिन नाई भई भई कि चूल्ही जार लियो। दुनिया के माई दादा सुबेरे हाहो बीपो महिया चाहे जौन गैस पर बारी के बनाई लिए, बाकी साँझे खाना आराम से ती चूल्ह जारी के बनावत हैं। और हमरे घरे ये सब रजवाड़ी भय बाटी कि हमरे घरे दोनों टाइम गैस जारत हैं, दोनों टाइम गैस जारत हैं। भतार इनके कमात है। जाई था अम्मा, नाश्ता नाई दिए रहन, छोटकई गए रहन पूछन ना, तो बनाए रहन अम्मा पकौड़ी, वह कढ़ी में डाले के लिए, कढ़ी पकौड़ी बनावे के लिए पकौड़ी बनाए रहन, तो पकौड़िया ले गए ना, दे गए छोटकैया कहीं, और चाय दे गए ना, पीन बाटे। अब दाल भात सब्जी रोटी कढ़ी ले जाई तो बनाई देइत है। और छोटकई आज कहत रही कि साँझे कहिया खीर बनाए ढारो, पूड़ी बनाए ढारो, सहिना बनाए ढारो। तो मसावन मन मंगाई है अम्मा, अब साँझे लेवा का बनाई, सब के रे तनी बनाई देव अम्मा, तो खाई लिया है छोटकई पेट भर के। अरे राम हो, काव कही भगवान, यही दो ठो लड़कन के लालच ही। हमहू बाझ रही त कुल काम कीन करित बाटे कि हमरे लड़कवन कहिया भर पेट अनाज तो मिली। लेकिन देखो, ये जे घर मा करत है ना, ते हरदम हिलाए रहत है पकड़ के हियाँ। खांसी हमरे आवत बाटे, बुखार पकड़े आए, लेकिन रोज सबेरे नहाए धोए कहिया खाए पानी बनाई, त केहू देखे सुने वाला नाई। हमरो मरद जो कमाते आई, तब आज हमहू चार पैसा के मनई रहित। जरा जाए देहाते में कौनो कामो बूत नाई मिलत है कि कई लेई, 2-4 हजार रुपया हमरहू लगे रहे। भैया बहिनी बाबू लोग, कहे नहीं चाहे लेकिन कहे के परत है। भगवान पस पलवार दिए तो लायकदार दिए, नीक दिए, और नहीं तो दिए ना करे। सकल सूरत बहुत भारा जारा रहे के है काम कहिया, जब कौनो करतूत ना रहे उनके अंदर। बताओ, हमहू ये सकलिया देख के इनसे बियाहवा कइ लिहन है, सुन्नर है, सुन्नर है। आज हमें लाई के तितली छाहे बैठाए है। चार फटकार साढ़ू का, चार फटकार सढ़ुआइन का पाइत बाटे, दिन भर नदी रही था बरधवानी स्कूल काम करित बाटे। बताओ ले हाल। आज जो कौनो कमासुत लड़िका देख के बियाह करे होइत आपन, अपने अम्मा के कहा माने होइत, तो आज हम यहाँ गतिका न पहुँचित। भले उनके सकल सूरत ना रहत, एक हाथ ना रहत, एक गोड़ ना रहत, लेकिन कम से कम हमें मनते मोहाते तो रानी बनाए के हमें रखते। तो बहिनी लोग, तोहरो सबसे कहा चाहित बाटे कि बियाह गवन जब करो तो बहुत सकल सूरत देख के ना करो कि सकल सूरत है, सकल ये सूरत पे बियाह कर लिए। लड़िका लायकदार हुए, कमासुत हुए, तुहैं माने मोहाए, और चाहे जैसन हुए बियाह कर लियो। तीसर बात ही जान लियो, लड़िका तुमसे कम सुन्नर रही ना तो तोहार ज्यादा कदर करी, तू सुन्नर रहबो तो। और जब लड़का सुन्नर रही तो तोहार घंटा नहीं कदर करी। हो ले दादा, यही बातचीत के चक्कर में यहाँ भुलाई जाए थे। जाई छोटकई एक पूछ ले, खाना खाई ले, ले जाए एक दयाई नहीं रिसियाती बहुत जल्दी है। हाँ मम्मी, बहुत सब बहुत बढ़िया बाटी, हमहू बहुत बढ़िया बाटी। हाँ, हाँ, मम्मी आइब, बहुत जल्दी आइब। कोशिश करित बाटे ना मम्मी कि यही पंचमिया महिया चली आई। अरे मम्मी, अब का बताई। हाँ, हाँ, अरे ये बूढ़ा हमरे बहुत खुश रहत ही मम्मी। हाँ, तो पापा कहाँ? अब जब पापा जइहें कबो विदेश ही, तब बताओ मम्मी, हो सकत है पंचमी हम जाए। कहा, नहीं, नहीं, दीदी बतावत रही। हाँ, तो जब पापा जइहें, कहा से भी पापा नाही एक्सेप्ट करत बाटे, धीरे धीरे कई लेहे, लेकिन अबही नाही करत है। हाँ, तब आइब मम्मी, आइब ना तो जब तक पापा नाही है तब तक रहबे, और जब जानब कि पापा के एक दो दिन के बाद अइहें तो चली आइब। चलो ठीक बाटे मम्मी। नाही बहिन, हमरे नौकर हईन, खाना बनावत हईन। हाँ, हाँ। अरे मम्मी, हम्मे कुछ नाही करे के रहत, सिर्फ जान लियो नहाई लियाई, कपड़ा उतार के धई दी। हाँ, बाकी एक नौकर हईन, दुई नौकर हईन। हाँ, एक ठो जेंट्स हिन, एक ठो लेडीज हिन। जेंट्स बाहर के काम करत हिन, हाँ, लेडीज जौन ही तौन अंदर के काम करत हिन। हाँ, खाना पानी, एक ठो महरिन हईन का बर्तन उर्तन साफ करत हिन। अरे अम्मा, हमार तो चानी चानी है। छोटकैया रे, चल, चल खाना खाए ले चल, और नहीं कहा तो यहीं ले आई। हाँ मम्मी, ठीक है, रखती हूँ। बोले के तोहरे तमीज नहीं है का? बदतमीज औरत, तनको तमीज नहीं ना कि कैसे बात करे थे, कैसे नहीं बात करी थी बाटे। अरे छोटकैया, हमका पता नहीं रहा रे, हमें कौन पता कैसे बतुआते हैं, कैसे नहीं बतुआते हैं। अच्छा चल उठ, खाना खाए ले, सवारी हमसे गलती होइ गए। बस इतने कह के हमरे कमरे में से निकलो, निकलो हमरे कमरे में से निकलो, ही लागे निकलो, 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 ही लागे निकलो। गंधात बाटे, तोरे बुद्धि तनिको नाहीं बाटे, पट्ट से हमरे कमरे में घुस आवत हो, बाहर से नाहीं आवाज दे पावत रहे हो। हम अइसन कौन गलती कइ दिहन बताई? जब हम पढ़े लिखे नाहीं है, उतना हमरे समझ नाहीं है, तो हम का करी? का मर जाई, आपन मूड़ पटक देई? का भा छोटकी, का भा? मम्मी, हम अपने मम्मी से बात करत रहन। अब बताओ, वही बीचे में ही आए के इन्हें का जरूर है बोले के, जब इनके बोले के तमीज नाहीं है, सहूर नाहीं है, ठीक है, एकदम देहाती भुच्चड़ी है, गाँव कहीं एकदम गंवार, तनिको बोले के तमीज नाहीं है इनके, तो वही हम बोल देन, वह रोत गई बाटे। अरे, तो एम्हा रोवे वाली कवन बात ही रही, हमरे समझ में नाहीं आवत बाटे। गलती करी, डांट दिहू तो कवन एम्हा बहुत बड़ा बेंजा होई गए? देखो मम्मी, अइसन बाटे कि या तो अब इन्हें लइके रहो या तो अब हम्मे लइके रहो। हम्मे ई पसंद नाहीं है, हमरे कमरा में बार बार इनके लड़के चला आवे, ये चली आवे, बिना मतलब के खाना पूछे के बहाना चली आई है, लेकिन दन्न से चली आई है। अब इनके सबका हम देखा नाहीं चाहित मम्मी, इनके सबका कइ दो अलग। अगर हमरे में रहा चाहत हो तो हमरे में रहो, नाहीं उनके में रहा चाहत हो तो उनके में रहो। अरे बच्चा, हमहू तो यह चाहित है, देखो कई दफा बाँट्यान, लेकिन 8-8 दिन, 1-1 हफ्ता खाना नाहीं खाई होइहैं, ना बनाई अंते, तो मजबूरन हमें फिर एक काम करे के पड़ा कि अच्छा चलो बनाओ खवाओ हमें, जानियो, नाहीं तो हम बहुत दफा इनका बाँटा। एक काम करो मम्मी, आज आप जाए के जल्दी खाना बनाओ और इनसे कहो ही कि तोहार हिस्सा खाना नाहीं बनाई तो तोरे सब अपन बनाओ खाओ। ठीक है बच्चा, ठीक है, जाइत है। आज हम इतना नीक नीक खाना बनाए के अपने पतोहे खवाइबी कि का बताई। हे काली माई, समय माई, डिहवार बाबा, नटबीर बाबा, मलंग बाबा, इतना नीक हमरे हाथे से खाना बन जाए कि हमार पतोह ऐसा अंगूरी चाटे, चटर चटर। अम्मा, हम नहा के आवत तो रहनी, काहे तू ये चूल्हा जलाए खाना बनावती हो? अब इतने एक बात है कि तू चली जाओ यहाँ से। हम आपन हिस्सा, अपने छोटके बेटवे के हिस्सा, अपने छोटकी पतोहे के हिस्सा, तीन मनई के हिस्सा खाना बनाई थे, जानियो। तू जाओ आपन बनाओ, अपने दू ठो लड़कन के बनाओ, अपने पलवारे के हिस्सा खाना बनाओ। तहार हिस्सा खाना एम्हा नाई बनत बाटे। अब आज से हम अलग होइ गए हैं, जानियो। तोहरे तिरिया चरित्र के कारण, तोहरे तिरिया चरित्र के कारण हम अलग होइ गए बाटे। जानियो दादा रे बाप, अबलिक हम राज राजित, हमार पतोह राज रजावत, लेकिन तोहरे ही चक्कर महिया कि ये भकभेलरा केथू करम लायक नाई है, चलो सिरजी रहै, सिरजी रहै, सिरजी रहै। पता लागी तोहरे ही चक्कर में हमहू बहंगवा होइ जाब। अम्मा, आखिर महिया अइसन हम कवन गलती करी थे बताओ? कौनो व्यंजा करत होई तो वह बताओ, हम आपका सुधार करी। बस यही व्यंजा करती हो, यह जब अलग तब अलग। हमार राज रहा, बात दूसर रहा। अब मीरा मलकिन हमार छोटकी पतोह बाटे, जानियो, ओकरे बिना इजाजत का हम कुछ नाई कह पाई भाई। उ जतना हमें कही, हमें उतना ही करे के बाटे। तू आपन अलगे बनाओ, अलगे आपन खाओ अपने परिवार के संती। जानियो, तहार खाना पानी है नाई बनत है। जा वही कुरिया महिया ही चूल्ही धइले, वही आपन बनाओ खवाओ। लेकिन ई बताओ अम्मा, तोहरे जीते, तोहरे रहते हुए ई कुल कैसे हुए अम्मा, कि कोनो पतुआ तुहे आपको अपने बस मा कइ लिए? बताओ, ई तुहे ऐसन करे के चाही? हमें काव करे के चाही, काव नाई करे के चाही, हमें कुल पता है, जानो। और जवन हम करी थे तवन अच्छा करी थे, हमार पतुआ जवन बतावत ही तवन अच्छा गुण हमें बतावत ही। अरे ई तो हमें बहुत पहिले करे के चाही। जवन दलिद्दर के घर से दादा हम बियाह कई लायन दहिजरा क पूत, जवन जवन कहिस तवनो तवन नाई दिहिस, हारी गवा। कहिस रहा मोटरसाइकिल दियब, मोटरसाइकिलियो नाई दिहिस। भैंस देख कहिस रहा का भगवती माई धरे, चला गवा चार के कान्हे, भैंसियो नाई दिहिस। जवन जवन कहिस तवन तवन नाई दिहिस। दिहिस कलूटी बिटिया, कलूटी बिटिया दादा दई दिहिस हम्मे कि जे देखत है ते थुआ थुआ करत है कि बताओ कैसन बाटी है। और तवन अब कहत ही हमरे में कवन कमी बाटे। कमावे ले नाई होते कि कमवा लढ़िया पियल करो तो बड़ी इज्जत सम्मान रही। जानियो, करतूतियो चाही, रुपयो चाही। देखो अम्मा, हमसे जवन भूल चूक भय, जवन गलती भय, तवन माफ किहो। अबहीं तक तहार चलत रहा तो हम अलगे नाई हुअत रहन, लेकिन जब अब तोहरे पतोहे चले लाग और तू ओकरे बस मा होई गई छोटकैया के, जवन उ कही तवन तू करबो ही, तो अब भाई जवन तू कहबो तवन हमहू करबे। चलित बाटे, तू ओकर आज्ञाकारी है, हम तोहार आज्ञाकारी है। चलित है, हमहू दू रोटी बनाइत है, अपन खाबे। का करब, बहुत गाँव में गाँव भाई बाटे, मेहनत मजूरी हमहू कइ लियब, जियब खाब कौनो विधा। भतार काटक बिटिया, आई रही यहाँ खाना बनावे। बोलाई दे अपने छोटकैया का, हमार छोटकैया खाई लिया परस कहिया, अपनो खाई लिया, हमहू के दई दिए। ए छोटकी दुलहिन, छोटकी दुलहिन हो। हाँ मम्मी, यही लिहे आओ खाना, यही कमरा में बाटी। लागत है आज आई नाई का यहाँ। लाओ लेहन जाई, वहीं बैठ के हमहू खाई ले, वहीं वनहू खाई ले हैं। अरे राम हो, अरे दादा, अरे बपैयो, अरे राम, अरे भगवान हो, अरे मोरी माई, अरे मोरे दादा। अब नाई बचब दादा, ई मर जाबे। हथवा गोड़वा कुल एतना पिरात है कि का बताए। अरे दादा। मम्मी, तू यहाँ लेटी बाटियो, खाना के बनाई? हाय रे बाप, हम ब्रश मंजन कइके अपने कमरा में बैठ के चाय अगोरित बाटे। यहाँ अरे दादा, अरे बाप, अरे माई, अभी काल दवा मंगाए रहे हैं खाए करती, और इन्हें तनिको आराम नाहीं भय कि दवा खाए के बाद काम करें। अरे बच्चा, हमरे हिम्मतिया नाई है, हम नाई बनाए पाइब खनवा। अरे बाबू, हो सके तो हम थोड़े के गरमाई के पानी दे दो, पी लियाई। पातर के खिचड़ी बनाई दियो, खाई ली दवाई, खाई ली। अरे दादा, कल यहाँ ऐसे छुच्छे पेटो दवाइया खाई लियन, पेटो ओटो बहुत नोचत है बच्चा। अरे खाना तो तुहे बनावे के बाटे जानियो, तबियत तार ठिकाए चाहे तू भाड़ में चली जाओ और चल के खाना बनाओ। हम कुछ नाहीं जानित है, 20 मिनट के अंदर अंदर चाय नाश्ता हमरे कमरा में पहुंच जाए चाहिए। हाँ, नहीं बूढ़ा तुम्हें हम फंसरी लटकाई दियब, एक बात तो जान रखो, ले लिया तहार जान हम। अरे मोरी माया, ई तो हमें मार डारी, जिंदा न छोड़ी। अरे दादा, का करी, चली कैसे एका खरती खाली चाय नाश्ता बनाए के दे देई। अरे मोरी माई, ऐसे निक तो हमार बड़की पतोहिया रही रे दादा। वोकरे देखत हम एक ठू कटोरी नाई कहियो धोयन। वो पतोहिया हमार बहुत नीक रही, जौने के हम बेकार समझत रहे। बताओ हाल भैया, बेटउआ के हमरे नाई देखात बाटे, इतना नालायक है। अब लेकिन हमार बड़का बेटवा हुअत, बड़की पतोह ऐसन बोले हुअत तो मार के तू उड़ारत मन है, लेकिन छोटका बेटउआ इतना आन्हर होई गया है। बताओ, चाहे जौन ही बोल देथी, जौन एकरे मुँह में आवत तौन बोल देथी, अउ नास पीटा गाटुर बना सुनत है। बताओ ले हाल। ए बुढ़नचा, हे सुना, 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 ई बड़ी तोरे बतकही आवत है। बैठाए के खवाइत बाटे जानियो, इतना इतना रुपया पैसा जेवर गहना कुल लइके आएन, का किएन तोरे सब मत लगाएन, तो रुपयवो लगाइब, कमो कई के दियब हम, खानो पकाए खवाइब। ऐसन तो नाई होई जानियो कि नाही। हाँ, रुपया कमा तो हम काम एक नाई करब, जानियो, कई के टीएम से टीएम दिए के परी हम्मे। और दियो। तोहार गलतिया नाई है बच्चा, हमही के समझ जाए के चाही। जब तू उतना धन देखाए रहू, तब हमें समझ जाए के चाही कि लालच में नाई पड़े के चाही। लालच के लफड़ा बहुत बेकार हुअत है बच्चा। बताओ ले हाल, सोना यस हमार पतुआ सैते माजे बनावे खवावे, चाहे जवन काम कह दी तवन करती रही। दिया है मूड़ हमारे अलगे करती रही, हमर रानी बनाए के राखती रही। लेकिन बताओ का हम इतना उठम्मू किहे रहत रहन कि का बताई। आज हमार बच्चा देखत ही, लेकिन डर के मारा खाली बोल नाई पौती हमसे। हमहू इनके डर के मारा अपने पतोह से नाई बोलित है। लड़कवन के देखी तो हमार जियरा कहत है बोल देई, लेकिन छोटका के डर के मारा नाई बोले पाइत है। अरे बाबा, ये हम अपने पैदा कीन औलाद से नाई बातचीत कर पाइत है। हमार बच्चा ऐसा देख देख हमें जियरा अपन बटोर बटोर के रह जात ही। चली, दुइ ठो परेठा सेंक दी, आलू भुजिया बनाई दी, चाय बनाई के दे दी। का बताई भैया बहिनी बाबू लोग, हमें बूढ़ा के देख के बहुत तरस आवत है। बहुत तबीयत उनके खराब बाटे, बहुत हालत खराब बाटे। ओकरे बाद हमरे छोटकी नाई समझ पावत बाटे कि अच्छा लाओ हम ही जाई कई लेई। हमार जियरा इतना छटपटात है, इतना कुरछत है कि काव कही कि दौड़ के बूढ़ा के कह दी, रहा दियो ना करो, हम बनाई दे दीत है। हे भगवान, हे भगवती माई, हमार प्रार्थना सुन लियो, हमरे छोटकैया के सद्बुद्धि दे दियो। हम खाना पानी बनाई के जिंदगी भर खवाइब, अपने छोटकैया के सेवा करब, अपने बूढ़ा के सेवा करब। लेकिन हे भगवान, हमार परिवार बनाए दियो, हमरे परिवारन के सद्बुद्धि दे दियो कि सब एक होई के रहे। अरे हमार मैया हो, अरे दादा। अरे मोरी मैया, का बताई दादा, सारा दिन अपने बूढ़ा के रोते देखित है घरा मइया। हे भगवान, हे भगवान, कुछ करो ही, कुछ करो, हमसे देख नाई जात है। अरे बाप, सारा दिन हमार बूढ़ा रोते रहत है, कहूँ बैठ के रोते, कहूँ बैठ के रोते, कैसे हम बर्दाश्त कैली? लाओ जाई देखी, पानी लावे के बहाना, वैसे बूढ़ा का करत बाटी। अरे राम हो, अरे बाप हो, अरे मैया हो, टूटी गए हमारी करिहइया रे दादा, अरे मोरिया बपई रे बाप। अरे बहिनी रूप तारा, उ तो लागत हमरे अम्मा हुए हो। अरे माई, अरे दादा हो, अरे मैया। अम्मा, हे अम्मा, उठो अम्मा। अम्मा, का होई गया? हे अम्मा, अम्मा हो। अरे बच्चा, गोड़वा पिरात है, काम धाम नाई कर पाइत है, केहू पूछत्तर नाई है बच्चा, चाहे जहाँ परी रहित है ऐसे। अरे राम हो, अरे दादा, अरे भगवान, अब उठाई लियो हम्मे। अरे हे अम्मा, काहे तू इतना जियरा आपन छोट करत है अम्मा? मने हमरे सब नाई है, छोटकई नाई है? अच्छा, अब हमरे समझ में आया है कि आजकल ये हाय हाय काहे करती हैं। तुमसे बतुआत है नहीं, एकरे मतलब तू कलूटा इन्हें चढ़ावत हो, इन्हें तू चढ़ावत हो कि हमसे झगड़ा लड़ाई करें, मार पीट करें। अरे हम तू अब दिया घरा भैया कहिया। देख छोटकई है, देख ऐसा न बोल, देख हम तुका कुछ कही तो है तो नहीं है, जाने कि नहीं, समझे? मने सास हुए गिर परी, तबीयत खराब बाटे, चक्कर घुमनी आवत बाटे इनके, तब ये खाना पीना बनावत है, और के ऊपर से तू ऐसन कहत हो? कौनो एहसान करत ही, अपना नहीं खाती का? ए बुढ़ंचा, उठबो कि देई एक लात? उठो अम्मा, उठो, उठो। हमार बच्चा, हमें अपने साथे लई चलो, लई चलो, हमें अपने साथे लई चलो। अब हम नाई रहब इनके साथे। बच्चा, हम अपने साथे लई चलो, नाई तो हम मर जाब। अरे अम्मा, ठीक है अम्मा, ठीक है, चलो तू हमरे ही साथे चलो, चाहे हमरे लगे रहो, चाहे छोटका एक लगे रहो, बात तो बराबर है ना। सुन लियो बुढ़ंचा, अगर इनके लगे जाबू तो फिर हमरे लगे लौट के ना आई, जानी कि नहीं? जैसे भी आपन दिन काट पायू काटियो, लेकिन हमारे लगे ना आयो, ता सूरत नहीं देखा चाहिए। हाँ, हाँ, ठीक बाटे। चलो बच्चा, चलो आज से हम तोरे ही साथे रहबे। बच्चा, हमसे बहुत बड़ी भूल होई गए, बहुत बड़ी गलती होई गए बच्चा, हम माफ कर दियो, अब हम ऐसन गलती नाई करबे। बच्चा, हमें माफ कर दियो। अरे ठीक है अम्मा, ठीक है, ऐसन कौनो बात नहीं, तू हमार महतारी हो, ठीक है? खन मा मरबू, खन मा गरियाबू, खन मा दुलरैबो, ऐसन कौनो बात नहीं है अम्मा, तू हमार महतारी हो, चाहे जेकरे लगे रहो, ठीक बाटे? हम कौनो माफ नहीं करित बाटे, और कौन गलती, कौनो गलती नहीं है। गई मोटल्ला, बहुत नीक बा, चली गई। बताओ ले हाल, दुनिया खर्चा करत रहन, ऐश करावत रहन, इन्हें ऐश करावत रहन। और इनके बतकही सुनो, एक कवर खाना बनाए दे देत रही, मोल लिहे रहत रही। जा भाग, चली हमहू अपने घरे चली। अरे बाप रे, गिरन, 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 गिरन रे दादा हो। अरे मम्मी, अरे दादा, हमार गोड़वा टूट गया रे बपई। अरे दादा, करकटवा सब किया रही न, हमार गोड़वा टूट गया, हम ना उठ पाए, अरे मैया। अरे बाप रे दादा, टूट गया हमार गोड़वा। अरे मम्मी, लागत है छोटकी गिर पड़ी है का? चिल्लाते हुए तो रोत है, आवाज देखो ही का आवत है। आय, अबहूँ ठीक ठाक गई है। लेकिन आवाज वही का आवत है मम्मी, रोत है, चली देखा जाए दौड़ के तो। चलो बच्चा, चलो, चली देखा जाए। अरे छोटकी, ए छोटकी, अरे कैसे गिर पड़े दादा? छोटकी, उठ छोटकी, उठ, उठ, उठ छोटकी, उठ, उठ, चल लइके चली था हॉस्पिटल, लइके चली था। अरे दीदी, जीजी हमार गोड़वा टूट गया है, हम उठ नाहीं पाइब हमार जीजी। अरे जीजी, हम मर जाब। अरे नाही छोटकी, परेशान ना हो, चल हम प्लास्टर करवाई था, दवाई लेके आई था, परेशान ना हो तू। काहे परेशान? हमरे रहते हुए परेशान हो बा? चल हम लेके चली था। नाई चाही, हम पैसा धरे बाटी, चलो प्लास्टर करवाइब, एक्सरे करवाइब, दवाई लेके आइब, चलो हम कुल करबै। अरे हमार जीजी, हमसे गलती होई गए, गलती होई गए हमार जीजी, ऐसा ना करो, ऐसा ना करो जीजी, हमसे गलती होई गए। नाई छोटका, हम जौन भी करी थे अपन परिवार जान के करी थे, अपने परिवार के नाते करी थे कि हमार परिवार हो, जाने हो, तोहरे पैसा वैसा के नाते हम नाई करी थे। पैसा वैसा लेके चली दादा, तार दवाई ववाई कराई दी, तो कहबू हमार पैसा ले लीन, हमरे पैसा के लालच हमार कुल सेवा सत्कार करत बाटिन, तो हमें पैसा वैसा नाई चाही छोटका, तू अपन पैसा धरे रहा, हमरे पास पैसा है। अब हम का बोलते धान बैठाए रहन ठेका महिया, तो भाई कम से कम 5-6 हजार रुपया हमरे लगे है। तो तार भैया बैठाए रहे था तो ढेर पैसा हो गया है, खर्चा उतना रहबे नहीं करे, तो चलो हम पैसा धरे ही। हमार जीजी, हमसे बहुत बड़ी भूल बा, हम पैसा के घमंड में बहुत रहन हमार जीजी। हम जानत रहन कि तोरे सब हमार करत हो तो पैसा के लालच। हमार जीजी, हमार भूल हमार माफ कइ दियो हमार जीजी। भूल तहार सब माफ बाटे, लेकिन बच्ची समझ लियो कि पैसा सब कुछ नाई हुआ था, जानियो। रहै दियो बच्चा, गोड़वा हमार अब नाई पिरात है, ठिकाई गए। रहै दियो, जाओ तू आराम कइ लियो। अरे अम्मा, हमार का भा, हम कि हम जाई आराम कइ लेई। हाँ, नहीं तो जाई था, अब चौका बर्तन करे है, जाई था, अब चाय दे दी था, छोटकी के बनाई दे दी था, पी लिए, कुछ नाश्ता वास्ता बनाई देत बाटे। ओहो, सेवा बहुत होए रहा हमरे मम्मी के हियाँ। लाओ मम्मी, एक गोड़ हमहू दबाई। नाही बच्चा, अब नाही पिरात है, ते भनो ऐसे दाबे हैं। जाओ बड़का, जाओ, जाओ, चाहवा बनाई लाओ, दुल्हन आई गई, दे दो, पी लिया, कुछ नाश्ता बनाई दियो। का हुए? अब हम ठिकाई गए हैं। अब तू सास हो, सास की नाई रहो, ये बड़ी जेठान हो, बड़ी जेठान की नाई रहा। खाना अब हम बनाइब हम। जानू मम्मी, अब तोरे सब खाली बैठ के खाओ, चौका, बर्तन, कपड़ा, लत्ता, कुल हम करबे। खाली तोरे सब बैठ के अब खाओ, जानू। अच्छा, आ छोटकी कोइली वाला थेरुआ कहाँ बाटिन? देख नाई दादा, कहूँ झगड़ा कइनी हमन केहू से ती। अरे दीदी, उनके सबका खाना खवाए हैं हम, अपने कमरा में सवाए ही सोवत बाटे दोनों जने, दरवाजा बंद करके चली आए हैं। अच्छा ठीक है, हे भगवान, हमार बिनती सुन लिहो। लाख लाख शुक्र है भगवान, सबके ऐसे घर बनाए दियो, जेकर घर बिगड़ा हुए, सबके पास बलवारन के सद्बुद्धि दे दो, सबके घर ऐसे बना चना रहे। हाँ, तो जेकर घर बिगड़ा हुए ना, ई कहानिये देख के सुधर जाए कि कोनो जरूरी है कि आफत पड़े, विपत्ति आवे तबे सुधरे। ठोकर खाए के पहले सुधर जाए।